अरे हे पुजारी, तू सुनता है कि नहीं रे? हमका एक सवाल का जवाब बताओ, इस दुनिया में सबसे बड़ा कौन? अब तुमहूँ अजीब सवाल पूछती हो तो बता ही देते हैं, इस दुनिया में मंदिर सबसे बड़ा। अगर मंदिर सबसे बड़ा तो धरती पे कैसे खड़ा? का रे ससुरा, ई काहे तू बकचोदी वाला सवाल हमसे पूछ रहा है? तो चलो, धरती बड़ा। अगर धरती बड़ा तो शेषनाग पर क्यों खड़ा? ई ससुरा पिएला हमको बेवड़ा तो पागल करके छोड़ेगा। तो शेषनाग बड़ा। अगर शेषनाग बड़ा तो शिव के गले में क्यों पड़ा? बे पगले हो का, एकदम से दिमाग का तही कर रहे हो, हाँ? समझ में नहीं आ रहा है। चलो, पर्वत बड़ा। अगर पर्वत बड़ा तो हनुमान जी की अंगुली पर क्यों खड़ा? अरे पगले, हनुमान बड़ा, और क्या, हनुमान बड़ा। अगर हनुमान बड़ा तो राम के चरणों में क्यों पड़ा? पंडित, कुछ ज्यादा दिमागदार हो हमसे तुम लगता है, बताओ। राम बड़ा बेटवा, राम। अगर राम बड़ा तो रावण के पीछे क्यों पड़ा? ये ससुरा पूरा पागल है, मानेगा नहीं। अरे बाप मेरे बाप, तू तो बता कौन सबसे बड़ा? अरे पंडित, इस दुनिया में जो पी के पड़ा, अपनी टांगों पर खड़ा, वही है सबसे बड़ा। तो वीडियो को सब्सक्राइब करके चैनल को लाइक और शेयर कर दीजिए।